जब से टेलीफोन मोबाइल के प्रचार होइ गवा, जब से टेलीफोन मोबाइल के प्रचार होइ गवा, तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा, तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा। अरे झिनकू के पप्पा, घर में दाना पानी खतम होइ गए। अरे तू परेशान काहे होत हो झिनकू क अम्मा? दाना जाओ चिरई उरई चुने खरती जौन है, सुखे चाहे छेदी काका चाहे ललका दखिनहा केउ न केउ फैलाए होइहैं, उठाए लाओ। और रही बात पानी के, तो पानी चाहे जहाँ से भर लियो, चाहे जेकरे नल से भर लियो। झिनकू के पप्पा, तोहरे खोपड़ी में दिमाग है कि भूसा भरा है? कम से कम सकलिया नहीं नीक है तो बतिया तो नीक करा करो। हाँ? हमरे कहे के मतलब है कि राशन खतम होइ गया है, घर में खाए के नहीं है। अरे झूठ काहे बोलत हो यार, सुबेरो से हमार दिमाग खात तो है यू। हे भगवान, हम कहाँ जाई मर जाई, ऐसन पगले से भेंट करायो है हमार। अरे तू काहे मरत हो यार, मरे तोहार दुश्मन। तू का चाहत हो, तू का चाहत हो बताओ कि हम आजे से विधवा हो जाई? अरे पति से ऐसे नहीं बात करे के चाही, पति परमेश्वर होत है, पति भगवान होत है, पति देवता होत है। बहुत चलो है भगवान बने, मुँहा अपन कब्बो देखे हो, सड़ा भाटा लागत हो। बहुत पुरानी कहावत है झिनकू क अम्मा, तू नहीं सुने हियो, खूबसूरती से कुछ नहीं होत है, काबिलियत होए के चाही, जौन कि हमरे में कूट कूट के भरा है। अरे भगवान तो वो होत है कि जे दूसरे का सुख संपत्ति देत है, सुख देत है। हाँ? अरे तू देखत नाहीं हियो, हम आपन सुख संपत्ति दूसरे के दे दीत है। दूसरे का दिहे है कि बेच के खाए गयो? सब कुछ बेच के तू खाए गयो, और आज ये पोजीशन पे आयो तू कि आज तुम्हें खुदे खाए का कुछ नहीं है। चाहे जौन हो झिनकू क अम्मा, लेकिन तोहार भगवान, तोहार देवता, तोहार पति परमेश्वर हम ही होई। देखो, शादी के टाइम सात फेरा के दौरान पंडितो जी कहिन रहा कि तोहार सब कुछ यनही होए, तोहार पति परमेश्वर भगवान देवता यनही होए। भगवान का काम हुए कि सबका संकट से दूर करे, और तू हयो कि तू खुदा संकट में हयो। भूखे मरे वाला हो तू। तो घर में खाए का कुछ नहीं रहि गए? हाँ, हाँ, नहीं रहि गए। हे भगवान, बचाए लियो, ई मोटकी खाए खाए हमें धनछे कई देस, मारिस मिटाए देस। झिनकू के पप्पा, बहुत है, अब ना कुछ बोलो, नहीं तो जान लियो, तू जानो तोहार काम जानी। चुप्पे रहो, कुछ बोलो ना, हमसे बुरा केउ हुई नहीं, जान लियो तू। ई धमकी देत हो कि बतावत हो? मम्मी, मम्मी, हमें भूख लागे, खाना दे दियो। अरे लड़का भुखान है तो ओका खाना दियो। घर में कुछ है या नहीं है भगवान महाराज, हमार देवता। अरे तोहरे सब आपस में लड़त हो हरदम। हमरे बहुत तेज भूख लागे, अम्मा दे दियो खाना। हमसे ई तोहरन के भूख और गरीबी बर्दाश्त नाहीं होत है। एक काम करो, लइ जाओ तोहरे सब हमार साइकिल बेच डारो। ऊ नाहीं है, ऊ बिक गए। आय, बिक गए? ऊ कैसे? ओका बेच के हम अपना खर्चे एक ठो घाघरा ले लियन है। हाँ? अरे, बड़ी पागल औरत ही, ऐसन का रहा है घाघरा में कि तू साइकिल बेच के घाघरा ले लिहो? ऊ ऐसन वैसन घाघरा नहीं है, ऊ 52 गज के घाघरा है। ओका पहिने के बाद ना हम मटक मटक के चलित है। बहुत खराब मेहरारू ही, तुम्हें घाघरा लिए के टाइम आपन गरीबी नहीं देखान। तू ख्याल करो ना, तू भगवान हो, तू इनके संकट हरो। चुप हो जाओ, नहीं कष्ट तो बाद में हरब, पहिले तोहार प्राण हर लेब हम। हमार प्राण हरे के हिम्मत तो यमराज में नहीं है, और तोहरे में कौन बड़ी बात है? तोहरे सब लड़ब बंद करो, हमरे पेट में चूहा कूदत है भूख से। हाँ? जाओ झिनकू क अम्मा, एका चूहा मारे वाला दवाई जब तक खवाई देओ। झिनकू के पप्पा, तोहार मतिया मारा है, तू कहा तो लड़कवा का मूसक दवाई नहीं दे, चूहा मर जाए। ये तो झिनकू के पप्पा, हमार तो करम फूट गए, तू तो शादी ब्याह कई के। करम फूट गए? ई कब फूटा? हम तो कब्बो देखबे नहीं किहन। वही दिन, वही दिन फूटा झिनकू के पप्पा, जहिया तुमसे हमार बियाह होई गए। अरे अगर हमरे घर वाला हर महीना अगर खर्चा ना भेजाई दे, तो अब तक हम भूखन मर गए होइत। अरे तो समस्या वोनहीं जब उत्पन्न किहिन है, तो ओकर समाधान तो वोनहीं का देखे के पड़ी। झिनकू के पप्पा, पहिले अस नहीं रहो तू, पहिले अस नहीं रहो, पहिले तो हम्मे बहुत मानत रहो, हमार बहुत तारीफ करत रहो झिनकू के पप्पा। झिनकू क अम्मा, तू ही बताओ, अच्छा, चुनाव के बादो तू केहू का प्रचार करत देखत हिउ? नहीं। वैसे जानो, अब चुनाव खतम तो प्रचार खतम। अब हम ना जीबे, अब हम ना जीबे, अब हम जाइत है कहूँ बूड़ धस मर जाब, हमरे बप्पा, अम्मा का बचावे नहीं जाबा, वह जात ही गुस्सा महिया मरे। 1283 दाईं जाए चुके हैं गुस्सा महिया मरे, लेकिन आज तक मरिन नाहीं है कि केहू खुशखबरी लेके चला आवे कि भैया हो ऐसन ऐसन बात होइ गए है। चलो अबकिउ देख लीत है, 1284 दाईं कौन पता 84 होइ जाए उनके। बप्पा, एक बात कही, बुरा तो नहीं मनबो? नाही नाही, बिल्कुल नाही बे। बप्पा हो, जब 1000 कमीना मरा होइहैं ना, तब तू एक बहुत बड़ा कमीना पैदा भयो होइहे धरती पे। चुप बे हरामखोर, अपने बाप का ऐसे बोले के चाही? मने अम्मा गइन है मरे, और तुहें अम्मा खुशी होत है, तू चाहत हो कि वह कहूँ गोड़ धस मरि जाए और आजाद होइ जाओ तू। हम ई कब्बो ना होए देब, हम तुहें आजाद कब्बो ना होए देब, तुहें ऐसे घुट घुट के मरे क है। अरे भैया, कुछ अगर गुस्सा में बोल दिहे होई तो का इतना दिल पे ना लियो यार, छोड़ा वो सब बात। अब्बे वो फिर रिसिया उसिया चली आई हैं, रहिया मिल गए होइहैं ललकी दखिनहिया, अब्बे उन्हन बतुआए उतुआए के पलझुआए लिहैं यार। हफ्तवा में 5 दिन वे मरे जात हिन, हम उन्हें जानित है। लेकिन आज बहुत ज्यादा गुस्सा मा रही वह, हमें तो लागत है कि आज मर जइहैं। भाई, तो कुछ नहीं है, यहू से ज्यादा, यहू से ढेर झगड़ा भय है। अब पटकी के पटका, खूब मारी ही मारा, लेकिन कुछ नहीं, फिर सब शांत होइ जात है। तो भैया लोग, ई वीडियो आप लोग के मनोरंजन खातिर बनावा गया है, एका दिल पे ना लेहो। और जे लोग पहली बारी हमार वीडियो देखत हो, वह लोग चैनल का सब्सक्राइब जरूर कर लियो। हमरे चैनल का नाम है रियांशी कार्टून चैनल।